रे वकील से हमही कहा कि तू जाबे ना करो एको पेशी, दुई पेशी मिस करावा। अच्छा। पट से सम्मन आएगा। रुको, रुको, रुको। अरे काका, जात कहाँ है? का हो किशोरी, इनके घर में का करत रे पहलवान? अरे, तहार कारनामा सुनावत रहे। बिया तो सही लाग रहा है, लेकिन थोड़े बिलराई गए किनारे। कोई बात नहीं, चार दिन में इनहू बैठाई देवे। ऊ चक बैठाइन गा है, यहाँ बैठाई जाई। चली देखी कोई मजूर पहिले, तब तक कह दी। फोन आइगा, अच्छा साढ़ू भाई। हेलो। हाँ साढ़ू भाई। राज करो, राज करो। और बढ़िया है? हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ, फोन लगावा रहा सुबेरवा, तब उठाइबा नहीं किहो। हाँ, अरे, एक ठोरे थोड़े तुसे काम रहा, रुको तनी यार हो जाई तो बतवाई, नहीं कोई ससुर सुने वाला यार, वो तो दिक्कत। नहीं समझो बात का। अरे, एक ठो तिकड़म से जो है खेत फँसाइ लीन है। हाँ, हाँ, हाँ। अरे, किशोरी है गउँवा के। हाँ, तो बहुत तिकड़म लगाए के लइ लीन है, गोड़े खेत होए। तो वही कुछ पैसा कम पड़ता है, तो दियो कहूँ 20-30 हजार मदद करो। हे, अब तू नाहीं जानत हो। दादा तिकड़म लगाए के तू कहत रहे हो कि उनके यहाँ बिटिया के बियाह न कर पइबो, हैं? और तिरजुगी का ऐसा फँसावा बात में भाई, कहीं चौपहिया लेब, कहा चौपहिया लियो, कहीं 10 लाख नगद लेब, कहा 10 लाख नगद लियो। ओकरे बाद दिन का चौपहिया कहा गौने में देब, देबे नहीं किन ससुर, बियाह होइगा तो गवन के ना लइ जाई हो, हैं? और नगदिया में तू रहबे कि हो बहुत छटके कूदे। हम कहा देखो अब बैंक के सर्वर खराब रहा, नाहीं निकरा, नाहीं निकरा, बस भांवर कौनो मेर घूम जाए, ओकरे बाद केहू कुछ नहीं कह सकत। तब और का? अरे ठीक है, ना आवे, ना आवे, हमरे यहाँ कोई जरूरत नहीं, लेकिन तू पैसवा के व्यवस्था करो। या महन, हम तिकड़म बहुत जुगाड़ से लगाओ, नहीं जानो। पहलवान का तो हमरे गाँव जनते हो, किशोरी का बैठा तो रहत रहे दुअरवा, दूनों जन का भिड़ाई दीन। पहलवनवा के लड़का के रहा तबीयत खराब, बस वो टटका करे जात रहा, बस दिमाग में ऐसा आइडिया आइगा, बोल लेकिन किशोरी के खेत में जो है टटका कइ दीन, और उनका भिड़ावा कि पहलवान करिन ही। हाँ, बस होइगा मार पुलिस दरोगा। ओकरे बाद मामला शांत हो देखा, बस एक दिन के बस पीछे से किशोरी का हुमुक दीन डंडा ही डंडा। हाँ हो, और किशोरी से कहा कि पहलवान मारिन ही। ये बस फिर मुकदमाबाजी ना चलेला। अब मुकदमाबाजी चलवा, वकील अपने मनमाफिक करवावा दोनों जन का। पैसा खूब चाँप के लीन, वही पैसवा से तो कुछ व्यवस्था की ना, कुछ बची गा। हाँ, अरे कंगाल होइ गए भैया, खेतवा हमें दे दे, बस हम खेतन खरती ई सब अतरा कांड कीन है। गोइड़क खेत है, बहुत सब्जी पैदा होत है। हाँ हो, 2-2, 3-3 लाख बेचत है, अब अगले साल से हमार चलिए। हाँ, तब ठीक है, तब मिलो संझा का भाई, दियो हमें। हाँ, हाँ, 50 हो तो 50 के दो, कोई दिक्कत नहीं है। ठीक है, ठीक है, शाम का मिलो, हमें दियो 50 भाई, तुम्हें दियब, जल्दी न दियब। हाँ, ठीक है, ठीक, राज करो, राज करो। कोई देखा उखा तो नहीं, के सुनी ऐसी ससुर के है खेतवा हमरी निकली, काम होइगा। दादा, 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 ई इतना बड़ा साजिश, आय काका, हो भगवान, कहा साथ दे दिहो, खेत बिकाए से पहिले कहा पोल खुलिगा, नहीं तो दीन धर्म कुल चला जात। अरे दादा, ई तो मैदाने हुस होइ गवा दादा, ई साजिश करत है। अच्छा, ठीक है, कौनो बात नाहीं है, चलित है पहलवान के लगे। अब ई मैटर सॉल्व होइके तब रही, वस न ठिकाई। ई तुहुत बड़ा खेल खेलब काका, परेशान न हो। है तेरे की मैदाने नहीं भवा। बात करी इनसे। ओ पहलवान, पहलवान हो, पहलवान। के हुए हो? अरे, के का हो किशोरी, तू फिर आई गयो? हाँ? फिर आई गयो तू? काहे अरे भैया? मने वही दिना वाला बनाया हो कि नला पहिया निहत्थे खड़ा रहेन त पटक ले गयो रहा। अरे अब से मार दे हथवा गोड़वा टूट जाई। जाने तुहे खातिर आधा ट्राली अद्धा हम छत पर जो है रखवाए दिहन है। हैं? जब दुश्मनी न करे है तो अब कही कही करो। ठीक है? अरे, का बताओ, का? अरे यार, पहले कुछ बात करो यार, है नहीं, कौन बात? हमार तहार अब कौनो बात ना होई। अब बात जौन कुछ होई तो उनका चेहरे पे होई। अरे। 14-14 पेशी निपटाए गए, सब जान गए हमहूँ। हाँ? अब जौन कुछ बात कीन जाई तो उनका चेहरे पे कीन जाई। अरे ठीक है? अरे पहले शांति हो यार। नहीं, शांति का हो यार? अरे रुको यार, ऐसा है, हमरे तोहरे बीच में मामला कुछ नहीं है। अरे तो मामला कब रहा? ये तो हम पहले न बताएन, मने कसम खवायो, तब्बो ना ये तोहरे विश्वास पड़ा। हनुमान जी के वहाँ मंदिर पे यहाँ कसम खवायो, तब्बो विश्वास नहीं पड़ा, गयो मुकदमा कह दिहो। तब मने अब का करे तू आयो है मुकदमा लड़ो? अरे सुनो, हम वही दिन मंदिर पर बात भवा रहा, तौने बात सही नहीं करा भैया। हमरे तोहरे बीचे में आदमी लगा रहे। तो ये हम का कहा रहा, ये हम वही दिन नाई कहा रहा कि हमरे तोहरे बीच में तीसरा आदमी कोई लगा है, तब तोहरे नाई विश्वास पड़त रहा। अरे हम जान गए, पहले बात सुनो दिमाग से भैया, हम तो समझौता कर लेबे, लेकिन अब दिमाग से खेल खेले के पड़ी, नहीं तो हम तुहे नचाए तो मार डालत नहीं तो तू आदमी। कहा का चाहत हो, ये बताओ। ऐसी आओ, ऐसी आओ, बताई, गूढ़ बात है, चुप्पे रहो, बैठो। ऐसा है, हम जिन्ना आज झाड़े फिरे, हाँ। खूंटी खेते में ही। तो? और बगलिन पंडित काका बिया बोया है। हाँ, हाँ, हाँ। और उनके साढ़ू के फोन आवा, और पंडित काका मेन विलन है ये महान। हाँ, पंडित काका? नहीं यार, वो तो बहुत सीधा आदमी है, उन्हें कैसे तू कह सकत हो? अरे भैया, पहले हमरे नहीं विश्वास परत रहा, लेकिन जब अपने काने सुन ली, आँखी देखा, तब जाए विश्वास परा हमका। हो देखो, अब्बे तो अनरथ होइ जात। हमार वह खेत लिखावे चक्कर में यहाँ हमरे खेते में टटका करिन, और गोड़ हमार पंडिते काका तूरिन। अच्छा। सारा अपने साढ़ू से बतुआत रहे कि ऐसा है, हमें 20-30 हजार रुपया दियो, खेत लिखाई। हम आज खेत लिखाई जात रहेन वहाँ का। और तुहैं बनाइन बलि के बकरा, काहे से वह बिच्चे में तू टटका करे जाते रहे हो। तो उ तो लड़कवा के तबियतवा हमरे खराब रहा, पंडित आए बताई ना, तब जात रहेन। अब वही के फायदा उठाए लेन मौके के। अच्छा। भाई, वही दिन देखा गा, अब ये ऐसा सोचिन कि खेत ले लिखाए, लेकिन ई बतावो, तहार मुकदमवा के करवावा? पंडिते काका तो करवाए नहीं हमार मुकदमवा। अरे हो देखो, हमरो पंडितवे करवाइसी। बस? हाँ, और सुनो, रात रात भर आवे चाले रहे, पैसा भी लगाए। अरे, नहीं, 50 3 दिन हजार। हमरो आवा है रतिया में यहाँ, 3 दिन। हाँ। 3 दिन आवा है सलाह केसी हमसे, और उहे जौन है तो हमरो जाए करवाए दे। बस, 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 ये समझत रहे कि तुहूँ साफ कर दी, हमहू साफ होइ जाई। कहो। और अपना ये मजा मारे। किशोरी, हाँ? आजकल यार कोई के विश्वास करे लायक है नहीं। ना, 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 ना। अब ना, बताओ, ना। पंडित काका तुहूँ के भरिन, हमहू के भरिन। अब सुनो। और दोनों जन का लइका मुकदमा भिड़वाए देहेस, तो यह के मतलब अब दिमाग से काम लियो। अब रुको, इधर आओ, प्लान बनाई ली हम। ऐसा है, इधर आओ। समझो? हाँ, बस, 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 अब बस, बहुत सही, बहुत सही। मजा मिली। हाँ, हाँ, ठीक है, तो का? हम जाई थे घरे, कुल्ला दतुइन कैली। जाओ। और खाए पी ली कुछ जांगर हो हाँ, जाए, बिल्कुल, तब बिल्कुल। मिली। खाए पी के आओ। लेकिन कोई जान ना कोई जान ना पावे। जब इनके बस नीचे से जमीन खसका तब बात ये हमरे तोहरे बीच में रहे के चाहिए। हाँ। तीसरा कोई भनक ना पावे तनिक। हाँ, अभी जब मामला खुले तब गाँव जानी पावे। तो बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। ठीक है, जाओ, खाए पी के आओ। मिलो, मिलो, हाँ, हाँ। जादूगर, ओ जादूगर, तू है बड़ा दिलबर। का हो, किशोरी? अरे। ऐसा का जरूरी काम आएगा जौन बुलायो? तो 20,000 रुपया लेके आई जो तुरंत। देखो काका, ऐसा है, जब पूरा गाँव जानिगा, नकुना कटिगा, तो अब खेत लिखउही खेत है, तो अब सोचे थे हमहू कुछ ऐश कइ ली भाई, का दिक्कत है, मटर पनीर खाई, होटल बाजी करी, अहलंग वहलंग पैसा उड़ाई। ए, तुमरे पैसवा सब फूंक देबे हो, ये खेत बेचो तो सही काम में लगाओ कि होटल बाजी करबो, और नकुना का कटिगा, वो तो जान लो तोहरे पास है, हमरे पास आइगा, वो महन कौन इतनी बड़ी बात है? अरे, वो तो बात सही है, लेकिन आदमी देखो दूसरे के नाव होइ जात है तो होत है बुराई, ऐसा बात नहीं है। ला, रुपयवा लायो है? नहीं, 20,000 तो लायन है, जान लो, जब तू कहो भाई तब तुहे मना कइ सकित है। 10, 20, 50 तोरे लिए हमेशा धरे रहित है। अब ठीक है, काल बैनामा कइ देबे। हाँ। हाँ। ठीक है, सुनो, बड़ा सोच होत है। हाँ? बताओ, क्या कहें? पहलवनवा देखा हरामी पंती सारे के कि तोहरे खेते में गवा टटका कइ देस है कि पटरे हो जाओ रे, तोहार कौन ऐसी दुश्मनी ओसे भैया? अरे चलो, तो उन्हें रगड़ा नहीं है। रगड़ा? अरे रगड़ा का कही, तू खुदे रगड़ जाते हो भैया। कहो तो बीघा 2 बीघा बेचे छुट्टी पाई जाबो, नहीं तो अरे तोहर सब बिकाई जाता, ऐसा वकील मिल जाला, लेकिन तू इतना सस्ता वकील देवाई दीन है कि बहुत कम पैसे में जान लो तू निपटा जात हो। अरे और ना होए तो बैठ जाबे, छोड़ देबे, पहलवानो जाए खुश रहे, जब का करी नहीं। नहीं, बैठ काहे जाओ? अरे चाहे एक के जगह 2 बीघा बिकाई जाए, वहन कौन बड़ी बात है जब खेते बिक रहा है। अब जब भैया ओखरी मूड़ पर गया तो पहरुआ कौन गिनती कई ऊपर है, लेकिन मामला में ना पीछे रहो, इन्हें पहलवान का तो काला पानी कराए माना जी, काहे परेशान हो? गए काम से, गए काम से। अब हाउ काका था तो हो ही जाई। अच्छा था, मने तोहरे साथे ना है दादा, सब हम ही करावा। हाँ, पहलवान का देखो जान ना पावे। पहलवान? हाँ। पहलवान सार का खबर लागी, जानते दोनों वर्ष से तू तो कहबे की हो रहा, उन्हें ऐसा मिर देता कि वह खत्म हो जाए, उन्हें ऐसा ऐसा राय दे दीन है कि वह वैसे जेल चला जाए, सो जाए, हाँ। हाँ, कोनो में जेल करवा चली थे, आ जाए इस करे। अरे सब जाओ, कोई बात ना है, लौंडा हो भाई, थोड़ा खाए पी लो भाई, उमिर है। हैं, जब बेचही के तो कोई बात, सही कहा तो 10 बिसवा और बिकाए जाए और का। लेकिन पहलवान का नहीं छोड़े के चाहे जौन हो जाए। नहीं, नहीं, अब नहीं ना छोड़ब। ठीक है, जा इतनी देखी बैठौरी थोड़े खेते का। अच्छा, अच्छा। करवा दी ना है, मजूर लगा दी, बिया कट जाए। ठीक, ठीक, हम तो बाजार जाई थे। हाँ, नहीं, ठीक है। सुनो। हाँ? तब बैनमोक ले कहिया चलत हो? बैनमोक ले काल ही रखो। हैं? काल ही कइ लो। हाँ, वही कहा। तब सुबेरे 10 बजे तैयार रहो। ठीक, ठीक। पैसा रुपया धइ लीन है, जौन कहो तौन देवे। पैसा के लिए तू काहे चिंता करत हो? नहीं, नहीं, काका। काल लिख दियो, काल दिनो ठीक है, सही तो बढ़िया पंडित से पूछा है। ठीक, ठीक हो यार। ठीक, ठीक, ठीक भैया। हे पहलवान, आओ भैया। अरे, सब रिकॉर्ड होइ गवा है हो। सब कइ ले गन है। अच्छा, अच्छा। सब कइ ले गन है कि मान गन कि पंडित ककवा कतना कलाकार है। विश्वास परा भैया? बिल्कुल विश्वास परिगा। ऐसा अंधेरे में डाले रहा हम मैं तू है। अरे भैया, बहुत जलाई सो, कतना बड़ा रोल अदा किहा रहा ही। अब ऐसा है, प्लान के तहत अब तू अपन काम स्टार्ट करो। तो का रहा, ये बताई थे। हाँ काका, अरे तनी घरा चला होते हो 2 मिनट के लिए, तो भर कुछ जरूरी रहा। हाँ, हाँ, तनी आ जाओ, तनी बस 2 मिनट आओ, सुन लो, बस चला जाओ। हाँ, ठीक है, ठीक है। आवे दो, आवे दो, चलो बताई। चलो। चलो, आवे दो। रहा ये, आवे दो काका, आज इन्हें पता चली। का हो? अरे पहलवान, का होइगा? इतना जरूरी कौन काम रहा जो बुलाए तुरंते फोन करके? अरे काका, जौन है, पूछबे रहेन कि जैसे समनवा जौन आवा, तो वो हमार का भा किशोरिया के देखी थे टहरत है, तो काका वो जेलिया ना जाई? अरे जाई काहे ना, जेलिया जाई कि ओका फांसी हुई, तू काहे परेशान हो? लेकिन अब की जो है थोड़ा मामला गड़बड़ाई गया, कुछ रुपया पैसा दे के जानो टराई लेगा। अरे का बताई, ओकरे वकील से हम ही कहा कि तू जाबे ना करो एको पेशी, दुई पेशी मिस करावा। अच्छा। वो पट से सम्मन आएगा, लेकिन वो कुछ रुपया पैसा यहाँ बाहर कर दी, लेकिन कौनो चिंता नहीं है ओके, वहके तू टेंशन ना ले। अरे उन्हें फांसी करवाए तब मानब, जो तोरे साथे जब हम हन तब काहे परेशान हो? जो वकील तुम्हें कराए दिना जानते हो। अरे वकील ऐसा बहस करी कि वह खत्म हो जाए। उनका वकील तो अपने मुट्ठी में है। तो काका उन्हों को वकीलवा तू ही करवाए रहा हो? ये तो मने का जानते, मने बउरा हमें समझे हो? अरे उनका वकील करावा, उनका रखियते दीत है, बउरहा वकील एक ठो करा दीन, कुछ जनता नहीं है। अच्छा। ये मुकदमा समझ लो, तू नहीं लड़त हो पहलवान। अरे, ये हम लड़ित है, हम। हाँ, हाँ। जानो, हमार उनके बहुत पुरान दुश्मनी है। अच्छा। उनका रगेद के खत्म ना कर दियन तो नाम नहीं जानता हो, खेत लिखावे शुरू कर दीन है। अच्छा। कल 2 बीघा बैनामा होए है, हाँ। बोले वाला जात है, हैं, ओकरे बाद जौन बचा है, वहू साफ हो जाए। उन्हें तो बझाए कैसा मारब के तोहे का तो लिखे कह दीनी तो है? कह दीनी? अरे पैसा रुपया लिहा है, लिखी है कैसे ना? जाल में ऐसा फांसे हन, हाँ। समझत है कि हमार है, उन्हें नहीं पता कि तोहरे वर से हम हन। अच्छा। हाँ। अच्छा। और का, का समझो? ठीक है, देर होत है, जा इतनी ये चक्का वाला बैठौरिया बैठवा दी, मजूर हेरे निकले ना। अच्छा। तू चिंता ना करो, वह खत्म है। हाँ। खत्म है माना उन्हें, वो ना बची है। काहे परेशान हो? रुको, रुको, रुको। अरे काका, जात कहाँ है? काहो किशोरी, इनके घर में का करत रे पहलवान? अरे, तहार कारनामा सुनावत रहे। कारनामा? कारनामा जौन तू किहा हो। का रिकॉर्ड होइगा है? मने तू, मने का हमार खेत दोसवाई लेबो काका, तारी हिम्मत है? ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, तो बात तू समझ नहीं पाई, इधर आओ। पहलवान, बाहरे रहो हो। नहीं। इधर का आवत हो, रुको। इधर आओ पहलवान। हाँ, हाँ। फिर वही बात। तू सामने बता। कहो, कहो, कहो। तू का कहा चाहत हो? अरे रुको तो, 1 मिनट रुको, तो बतिया सुनबो, यहरिया आओ तो। रुको ना। अरे रुको ना, बताओ। पहलवान कहिया हम समझाए खाली हन, देखो तू ही कहो रहा कि इनका भेद ले लो, तब इनका जब कहबे ना कि तुहार दुश्मनी है, भेद कैसे दिए हैं, नहीं समझ पाए बात का। तोहन ना अपन वाली बता दे, हमरे घरा बतवाई दे। अरे भैया, ये जवन है, तोन हमरे हियाँ 3 दिन आए, हाँ। 5-5 हजार, 10-10 हजार इन्हें दीन है, ठीक है? ए, तो और तुहई बधाई, तो सारा बतिया सुनबे के हो। आए, तो ये, हमें का ये दिया काका हुए। हमें का दिया हुआ? ये हमें तुहई लड़ाए मारे डार था, ये काका हुए। अबे, इतना हम लोग विश्वास किहन। और अरे, तू लोग बौरान है, तू ना अरे, बौरान है। अरे, अब हम ना बताऊ, कहानी खत्म होई गवा। ठीक है, तो भैया हम जाए थे, कोई बात है नहीं है। जाबो कहाँ? किशोरी भैया, हाँ? देखो, नाजायज जौन है, तो हमें फंसाए रहा ये। और पचासन हजार लगभग ये मुकदमा में हमार खर्च होइगा। ठीक है? यार, पचासे का यार पहलवान, हमार तो जौन धरे रहन तौन चले गवा, खेतो बिकान जात रहा भैया। पैसा ना लागी, मुकदमाबाजी, पैसा ना लागी, पैसा ना लागी हो पहलवान, हमें का कहते हो? तोहार जो है, तोहरे दादा हो देखो, आ तोहार साथ दीन, तोहार मुकदमा करा। अरे हमार साथ तू का देहो, हमार तू हड्डी तोड़वाए देहो। तोहार हड्डी का करे? तोहार हड्डी का करे तुरवावा? तोहरे साथे कौन बुरा कीन हो किशोरी? नहीं, तुहैं कैसे ही पता चला कि नहीं हम तोहरे साथे धोखा कीने, बताओ। नहीं, नहीं, तुहैं कौन ऐसा काम कीन? दादा लइके गेन दौरा हन कचहरी में, बिना नफा ना जफा, झूठे जीव खपा। हमें ऐसे क्या तू पटीदार भर लड़ो, मन है मर जाओ। तोहार घर पोल खोलिगा, पोल खोलिगा कि का हमरे दस्ता उतरा खोटे खेते में न झाड़ा फिरे। और तू अपने साढ़ू बतवात रहे कि नहीं बतवात रहे? उ तो झूठे बा का, पैसा ले मारे जो है, खुला है, आ जाए, आ जाए, जौन सुबेरवा बतुआत रहे हो, वो खुला है पोलवा तहार। ऐसा है भैया, हम तोहरे साथे रहन, भगवान के अब का कही, जो है नेकी करो तो वही बदी मिला। हम दादा संझा सुबेर दौड़ा वही पानी। अब तू भैया उछिन्न हो जा, मन हो जा। पहलवान भैया, हाँ। तू गोड़ टूट रहा, बयार पकड़े थे, ओके हम तो बदला लेबे हन। तू बदला लेबे हो तो करू हम धय रखबे हो। हमार हड्डी और गोड़ कुल टूट है, तो मने हम धय रखबे हो, ना जाए, ना कुछ करे, ना धरे। और फालतू हम मारा गया। हैं? उतना दिन से दवाई कराई थे, अबहीं हरदी तेल सरुआई थे। भाई, तू है चुप्पे मारिस रहा, बदला ले एक मौका है, नहीं दियो, ठुआ के ही लगे। सुनो, बस, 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 सही कहा, सही कहा, पकड़ो बताई, पकड़ो बताई। क्या गलती है? अरे सुनो, बात सुनो हो। पकड़ो बताई। मजा आवा, मजा आवा, बहुत मजा आवा। बहुत मजा लेत रहे तू तो। हैं? अरे बाप। पल्ला बंद कर देता भैया, कुकुर हिल जाए। बैठो इधर, बैठो। बैठो, बैठ। पहलवान भैया, झाड़ा फिरे में जितना ये मारिन ना हमें, वैसे ज्यादा इन्हें मजा दीन है, काका। हम कम कूटा है? अरे, ना जाई जाई गिराइस रहा, हम कम कूटा है? अरे, तोड़ देन होई, चार चार हड्डी इन्हों टूट होई। अरे, वो कई बात है, छोड़ो। कूटे न खप है। अब सुनो पहले, जवन पैसा तू हमें दिहा रहे हो, कम से कम 60-70 हजार तो देबे करियो। और कोनो लिखा पढ़ी भी नहीं रहा, वहू ना मिल पाई, सब हजम। अरे। अब पुलिस भी आवत होई, पुलिस भी आवत होई। अब तो भाई कानूनवो कूटी तू हैं। हाँ, ये जइहैं जहल, तब इनका दिमाग शुद्ध होई, जो ने दुश्मनी है। पुलिसवो गड़िया काटी। साहब, नमस्ते। बाबू, नमस्ते। तहार लोगन नौटंकी बंद ना होए, थाना पुलिस तू ही लोगन पीछे परेशान ना है का 24 घंटा? अरे साहब, परेशान ना होए। साहब, अंतिम है। आखिरी दिन बुलाए हैं, आज अंतिम है। हाँ। इन्हें का भवा, ये काहे नीचे बैठा है? अरे, बहुत मारे ने बाबू, बहुत। अरे, यही तो है मेन किरदार साहब, यही है। ये नहीं है? अरे, ये का किहिन? इन्हें सब बजाए मारे डालत रहे। ये हमरे खेत में इन्हीं टटका करेन, हाँ। इन्हीं हमार गोड़ तोरेन और पहलवान में नाजायज बजाए रहे। सब यही मोबाइल में धरा है। देखी, देखी, मोबाइल पे लेकर। हाँ, ये देखो। हैं? तो बड़ा हरामी लागत है, हैं? सारा खेल साहब यही के रहा। अब साहब इन्हों बजाए मार डारिस। अरे, ये हमें हरामी लागत हो, दुई चक्कर हमें गाँव बहिरे बगिया मिला है। और यही जे चक्कर मिला, तय चक्कर यही बताए कि किशोरिया बहुत हरामी है। बस साहब, आप समझ सकत हो। तो बाबू साहब, अब इनके साथे होई का? अब इनके साथे होई कुछ नहीं, न थाना में लई जाब। और ऊ कटाई इनके करब कि इनके सात पुश्त याद करी कि हाँ, ये है। बहुत हरामी है। बस साहब, यह हमहू चाहित है। न्याय दो बाबू, बहुत मार। यह हमहू चाहित। चलो, तुम्हें न्याय दी तो चल, चल, अरे, हमार कोई गलती नहीं है। अरे, हमार इतना बड़ा हरामी। नहीं है बाबू। बताओ, दोनों मिले बजाए मार डारो, कहा तो हमें न्याय दियो है। अरे, रहे तब मारे नहीं बाबू। ले जाओ, ले जाओ। अरे बाप। चलो, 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 थाने, थाने चलो तो बताई तुम्हें। उठो, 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 उठो। बहुत बड़ा हरामी निकला, बताओ। जाओ, जाओ, वहाँ सेवा होई तहार, जाओ। पूरा पुलिस परेशान है तोरा दुइन। आए थे बाबू साहब, हम लोग थाने पे आए थे। आओ, थाने पे आओ, तू लोग एप्लीकेशन दो। हाँ। अरे, हमार कोई गलती नहीं है। अरे, चलो, गलती तो हुआ। बैठो काका, बैठो, बैठो, अब जाओ, जाओ। गाड़ी पर जाओ। हाँ। बैठा, बैठा, का बैठा। हाँ। हे, ये अगला बैठ ले, पीछे बैठ ले, अगला। साहेब, चल, मार तो मार, चुतरवा काट बैठा है, साहब, ले जाइए। बहुत होइगा, अभी बहुत होइगा। में झाड़ा लागे, पेट खराब है, साहब। झाड़ा करे आई था। हाँ। देखियो, पकड़ के अब ये जान पइहैं।